अरे, घरा पहुँचते आज मामी कैसे फोन कइ दिन हो? हाँ, नमस्ते मामी, नमस्ते। अरे बस आपन सुना, हमार सब ठीक है। अरे हमरो ठीक है, आपन जेरा खलिया बताउती हूँ। का भाई लगे आई? कौन इमरजेंसी काम है? आओ तब बताई। ठीक है, ठीक है, 5 मिनट रुको, तुरंते तैयार हो जाइत है हम। बस रुका रहो, अम्मा से पूछ ली, बस तुरंते रुका रहो, 5 मिनट रुकी रहो, रखो फोनवा। चलिए भैया, अब जल्दी से कपड़ा ले, कहाँ टांगा वाला है? और मामा तो घरे रहते ना है, जाओ मामी के साथे बाजार घूमे मिलत है। जुतवा कहाँ, जुतो पहनी यार, जल्दी फटाफट, फटाफट। 5 मिनट में कहे ना, फट से पहुँचे है। अब्बे कहूँ छोटका भैवा ना आइ जाए यार, डर लागत ही है, यहाँ आफत कइ दिए। पहली ना तो छोटका भैवा आइ जाए तो जाहू ना मिली, करकच करे लागी। जान भर पावे कि कहूँ जात हो तो तुरंते ही, भैया जल्दी। ए भाई, कहाँ जात हो? अरे तू कहाँ रहो भैया? ई कहाँ जात हो? अरे कहूँ ना यार, बाजार जा रहे, तू कैसे आई हो? नहीं, बाजार ही जाते तो कबो जुतवा पहिर के ना जात रहा, जूता उता पहिर के जात हो। अरे तो का को जूता पहिर ले तो बाजार जाए, ना जाए सकते है का? नहीं, कहियो जूता पहिर के जात ना रहे, आज जूता पे तू कैसे पहिर के जात हो? हम वापस जाए, हम बस पूछी थे ना, बताइयो सही सही। जाए थे मामा ही। अरे वाह, तब तो हमहू चल। कहाँ तू जाबे? नहीं। दाँत चियार जा, हमहू जाबे। नहीं, हमहू चल। लेके जाबे। हमहू चल। नहीं, हम जाए, अम्मा बताई देबे। अब अम्मा जाए बताई दी। भैया देखो, अकेले जाबे, हम तुम्हें लेके ओके ना जाबे। नहीं, तो हम जाए, अम्मा बताई देबे, जाओ। नहीं, ले चलो हमहू। करकच ना करो, कहूँ जात समय पर, जान लियो। हम चलबे, हम चलब नहीं तो नहीं जाब, नहीं जाएंगे। हम गवा लागत है, लाओ जल्दी से तैयार हुई, चली। और मिला ही ना तो ठीक है, निकल जाए हम। ए भैया, ए, कहाँ? तू यार चला गया, फिर कहाँ आएगी? ना तो हम कहाँ चला गए ना? तुम्हें तो लेके ना जा, हम जान लियो ना का। तो हम अम्मा जाके कह दिया वहीं आगे। अम्मा से कहो चाहे दादा से कहो, अम्मा जाके कह दिया कि जाते वहाँ, बाजार नहीं जाते तो बहाना मार के जाते। बताए तो मामा यहाँ जाए था और कहूँ जा, बहाना कहूँ मार के जाए। ना तो हम बताए, हम लेके चलो। तुहें लेके ना जाब। हमहू चलबे। जंगल के रास्ता जाबे, जाने? ना तो हमहू चलबे। वहाँ डर बहुत है। हमहू चलबे। जाओ। जंगल में वहाँ डाकू वाकू मिलत है, जाने हो? ना तो हमहू चलबे, हम ना जाए, हमहू चलबे। हट! जब तमाचा पड़ जाए भाई। हमहू चलबे। जाओ। हट! चली भैया, जल्दी से, मामी हुआँ इंतजार करत हैं। ए, हम ना जाए देबै। फिर तू आइ गयो? हमहू चलबै। उल्टे हथा पर जाके हमहू चलबै, हम ना जाए देबै, हमहू चलबै। हम पकड़े रहबै, हम ना जाए देबै। जाओ, हम ना जाए देबै। स्टाके ना कोई, स्टाके। जाबे ना रे, हाँ? हाँ? हम ना जाए देबै, हम ना जाए देबै। काट दिया, तो चला जाओ। हम ना जाए देबै। नवा कोचे नहीं है, तनी भर बर्दाश्त नहीं रहा। अरे मामी, काहे परेशान करी? तो अब तक तो हम पहुँच गए होई, जब से फोन लगाई हूँ। अरे अब का चाट? अरे जितना तू चाट चाउमीन में है, उतना वो चटर पटर ही। अरे मामा चला गए तो बहुत चाट चाटे लागी वहाँ, इधर उधर मुँह ना मारो ज्यादा, नहीं मामा जान पइहैं ना। अच्छा ठीक है, रखो 1 मिनट यार, तुम्हें पेशाब लाग गया यार, 1 मिनट रुको, फोनवा चालू रखो ऐसे, हाँ। हेलो, हाँ भैया, हाँ, आज कौनो मुर्गा मिले नाई है। हाँ, एक ठो गाड़ी खड़ी देखात ही, बस तू रुका रहो 5 मिनट खाली, बस, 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 रुक जाओ 5 मिनट, तू फोनवा रखो, हम आई गए। आए? अरे, हेलो? चल। अरे, मोटरसाइकिलिया भैया, हम खड़ा करके पेशाब करे गए, इतनी देर कहाँ गायब होइ गवा? बताओ। अरे यहीं खड़ा। ए भैया, हे। का भा हो? अरे हम यहीं मोटरसाइकिल अब भैया खड़ा करे रहेन भैया, पेशाब करे लागेन और तुरंते मोटरसाइकिल गायब होइ गा हमार। पेशाब करत में तोहार मोटरसाइकिल गायब होइ गए? अरे अब भाई 1 मिनट भवा होइ ज्यादा ज्यादा, और पेशाब करे में बाझिए ना, मोटरसाइकिल हमार गायब होइ गा तुरंत। अरे तू कितना दूर पेशाब करे चला गया रहा? भाई यहीं बगलिया तो, थोड़े दूर पर तो गए ना। ए, का होइ गया यार, हमें बैलेंसो खत्म होते हुए मोबाइल चाहत रहा यार, क्यों रखे हो? ए, मोबाइल हम तो नाहीं लिया हन यार। बतुआत रहे भैया, हमार मोटरसाइकिल गायब होइ गा भैया, बहुत परेशान हम भैया। रुको यार, मोटरसाइकिल बताओ, 2 मिनट में देवा देते। कटबो, तू ऐसे बिजी रहे, वही तो बगलिया। 1 मिनट रुकी रहा मामे, तो रुकी रहा कहीं भर। ला तनी हम बतवा ली तो। बतवा लो भैया, लेकिन यार हमार मोटरसाइकिल कौनो मेरे भैया। अरे रुको यार, हमारे मालिक फोन आया था, रुक जाओ 2 मिनट। अरे हम कही तो है, 1 मिनट कहूँ पेशाब कहूँ करे, टाइम ज्यादा नाहीं लागत है। अरे तो तू कितना बिजी रहे हो? अरे यहीं रहे, कहीं तो का स्टार्ट की तो जौन है तू नाहीं जान पाए, यही इतने दूर में यहाँ। अरे ओकर हम ये ना सुनेन कि स्टार्ट करिस कि काव करिस, हम कुछ सुनी ना पाएन। जब सुन पाई तो हम देखी ना का घूम के। अरे तो अब तू मेहरारू से जौन है बतवा में बाझ रहे हो। बा मामी रही हमरे, मेहरारू कहाँ भी बिहावे नहीं भवा है। मामी से बतवा में गच रहे हो, वही जौन है वो, मने तू कितना बिजी रहे हो कि जौन है तोहर मोटरसाइकिल स्टार्ट होके चला गए, तोहर नहीं पता लाग। वो कहाँ गए हो? अरे ही कहूँ बतवा रहे यार। चलो अच्छा, जौन है देखो बस यार कोनो ऐसे घूम के आइबे। ए भैया सुनो हो, सुनो भैया सुनो हो, वो कहाँ चला गया तोरे सथवा जे रे भैया? कहाँ गए हो भैया? तो अभी तोरे सथवा तो आए हो नहू। अरे यार, वो हमरे साथे का करे के रहे? हम तो जानी कि तोहरे साथे हैं वो। अरे हमार मोटरसाइकिल हेरान में बीच में आइ गए यार, मोबाइल मांग ली, हमार दिमाग आउट कर दिन और तोरे सथवा तो रहे वो। हमरे साथे का करे रहे यार? अब भाई तोहरे सथवा आया है, देखी तो तू पहले आया हुआ, हरेश वही आया है। अरे यार, तोहरे गाँव में तो होई है। हमरे गाँव में ना हुए हुए। हम ना जाने, तू ही, तू हमार मोबाइल लाग दो, मोबाइल मोटरसाइकिल हमार हेरान है, वो हमार भैया हेरवाओ, नहीं हम तोरे ऊपर FIR कर देबे। चूतिया नहीं है तो यार, हम उन्हें जनते नहीं है। अरे हम गरम मार डाला साहब, हमार मोबाइल, हमार मोटरसाइकिल हेराइ गए। हम तुहें जाए ना देबे का जान ले, जब तक हमार मोटरसाइकिल और मोबाइल ना मिला, जब तक हम जाए ना देब तुहें, जान लो। बड़े चूतिया आदमी हो। चूतिया का, हमार मोबाइल और मोटरसाइकिल दोनों चोरी होइ गवा है। तो हम का करी हो वहाँ? हंसत हो एकर मतलब तू जानत हो, तोरे साथे रहा हो, हंसत हो एकर मतलब तू जानत हो। यार वो हमरे साथे नाहीं रहे भैया, हम तो ऐसी कहीं आए ना यार, वो ऐसी कहीं आए हैं, तो हम जानी कि तोहार साथी हुए। तब हमार मोटरसाइकिल, मोबाइल। अब पता नहीं, हमें कौन पता, हम चली थे भैया अपने घरे। हाँ, बड़े चूतिया मनई हैं। हे भगवान, आज का होत है? हमार मोटरसाइकिलियो गायब, मोबाइलियो गायब, सब को लागे ओका कहीं का अब मिल जात ओका ना, छोटका भाई तो जूता निकाले, जौन करपटा मारिस ओकर कि करवनो लाल हो जात। अगर न कर रहती तो आज ई नौबत ना आवत। ओकरे कर्रे से आज हमार मोबाइल और मोटरसाइकिल दोनों चला गवा। और घरे तो अम्मा दादा तो मार रही है। मोबाइल चला गए, मोटरसाइकिल चला गए, अब का बताई? और जाई कहाँ जाई, मामा हियाँ जाई कि घरे जाई, कुछ समझ में ना आवत है। अब का बचा है, ऐसे अच्छा चली मामा हियाँ बिताई रात। हाँ, लेकिन बचा तो है यार। अबहीं नवा जूता है और पैंट शर्ट नवा है, कोई यहाँ ना मिल जाए, कोनो लूट ना ले। आइडिया, कहूँ एका गठरी बना के ले लिया और कच्छा बनियाइन में रहबे तो कौनो मिल जाए तो हमरे लगा कुछ रहबे नहीं, का लूटी है सारे। हाँ, देखी तो कहूँ कपड़ा को। हे, यहाँ कौनो कपड़ा परा तो है हो। हाँ, यही में यहाँ ई गठरी बनाई ली। अब गठरी बनाई कई बांध लेई और टांग के जाबे तो जे देखी कहे गठरी होई का करिहे, कहे भीख ऊख मांगत होई, कहूँ कच्छा बनियान में घूमत है। बस यही काम करी, फट से निकारी पहले नंबर। लेकिन यार, घरा तो जाबी, पप्पा अम्मा तो बहुत मरिहैं, लेकिन कम से कम कच्छवा बनियाइनिया और कपड़वा ई सब तो बचा लेब, जुतवा मोजवा सब। अरे खुलो भैया, देर होत है, हुआँ मामी अगुआरत हुइहैं, उन्हें पैदल लइके जाब बजारे। कच्छा बनियान में रहबे तब के मिली अब हो? अब तो हमें लूट ना पइहैं, चाहे जे आ जाए अब की। अब एको जने हमें लूट के देखाई दे तो बताई। अब जुतवा कहाँ रखी? जुतवा काम करी, एका ना गटइया में कितना टांग ले यार। रोक लेती है। जूता उता बांधी भैया, कपड़ा उपड़ा बांधी और चली। अब के लूट पाई, देखी थे अब। तब ना तो सब बुरबक बनाए दी ना, अब की कैसे बुरबक बनाए पइहैं? लेकिन यार, कहूँ सही ना फिर कौनो मिल जाए यार। बा, देखिए, यह कहीं बौड़हा हो कौनो हो। चलो, चलो भैया, अब के हमें मिली? कहाँ हो भैया? के हो? कहाँ जात हो? के भैया? कहाँ जात हो आप? ई चड्ढी बनियान में काहे हो? ना जूता, ना चप्पल। अरे भैया, ना पूछो। का भे, का भे? रो ना, बताओ, बताओ, भवा का हो? बताओ, हमें बताओ। अरे, एक जने भैया मिले रातो भैया, ई मोटरसाइकिलिया छोड़ लीन हमार, और मोबाइलिया। एक जने आए कहिन भैया, दे दे बतुआई करती। मालिक बहाना लेके चला गए, मोबाइलियो हमार चला गए। बहुत दुख होया हमें सुन के। अच्छा, बैठो, बैठो, आओ, बैठो, आओ, सोता आइलो, बैठो, बैठो। भैया, कुछ बीड़ी सिगरेट धरिया हो? भैया, हमें तो सब लूट लेन, तो हमरे का बचा है भैया? तो हम पियाई दी? पियाई दे भैया, लेकिन यार, बीड़ी सिगरेट भैया, ये भूत प्रेत ज्यादा पिया था, तू यह कैसे है भैया? अरे, हमार ये कमवा हुआ है, भूत प्रेत ना होई। देखो, सीधा गोड़ है हमार, हैं? और हम माचिस जलाई थे, हले तू जलाओ, तू जलाओ। हलो, अगर हम होबे, भूत बयार हो तो भाग लियो, लियो, तू जलाओ, लियो। हाँ, लेकिन जलाओ। लेकिन भूत यार, माचिस से, आग से तो डरात है। हाँ, तो जलाओ, भूत हो तो भाग लियो ना, जलाओ, तू लाओ, आओ, जलाओ। इतने खुश किया वो, तू जहाँ पे जाना हुआ, खजाना छुपाए धरे हो, लगाओ। पीछे देखो, पीछे। पीछे तो देखो। No, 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 no. धक्का खींचो भैया। जब तुम मारो। खींचो, खींचो, खींचो। बहुत दिन के बाद तो मारे जाइत है। खींचो, खींचो, पियो, पियो। बढ़िया है। का करे? ला, हम दियो, हम दियो, तोरे बस के ना है, लाओ। अच्छा, तो रहे हो कहाँ भैया? कहूँ जात रहे हो का? जा रहे हैं भैया मामा हिया। हाँ। नशा चढ़ गवा हो। तो मामा के का करे जा रहे हो? मामी बलाए रहे यार, मामी के चक्कर में तो हम लूट गए कुल यार। अच्छा। हाँ। अच्छा, ठीक है भैया, तो हमारे ये कुल कमावे हुए। हाँ। और ये जंगलवा हमारे हुए, जान लियो, ये कुल कमावे हमारे सबके हुए, और हम जाइत हैं। अरे बैठो यार भैया, एक फूक और ला मारी। तो लियो, मार लियो फूक, हमें जाए दियो, हमें होते दियर। अरे काहे, अब तो लूट गवाई के रहे यार। अरे हमार भैंस तुरा नहीं घरा, जाए दियो हमें, लाओ, लाओ। अच्छा, हम जाइत हैं। ठीक है भैया। अच्छा भैया, राम राम। ठीक, चली भैया। जुतवा कहाँ गो? अरे, जुतवा कहाँ गवा दादा? ई गठरिया है तो जुतवा कहाँ गवा? ई गठरिया कुछ हलुक लागत है यार। वहाँ का हो? ई गठरिया बदल गए का? देखी तो हमें यहाँ बुसटिया है। अरे बप्पा, ई तो पाती बन गवा। ई का होई गे? इन तो बुसटिया रहा, ई पाती कहाँ से आई गे? हाँ? ई पाती कहाँ से आई गे दादा? अरे बुसट पैंट रवा, जूता चप्पल हमार दादा कुल कहाँ चला गए? अरे दादा, अरे कुल वही मोटरसाइकिल लूट ली और यही सिगरेट पिया के हमार कपड़वा लूट ले गए। हैं? अब कहाँ जाई हम नंगई दादा, ना घर के ना घाट के। अरे सारे बहुत बड़ा लुटेरा है, बहुत बड़ा लुटेरा। यस तो लुटेरा हम कहूँ आज तक सुनबे नहीं किया ना दादा। जस हमरे दादा बाबा कहत रहे कि इतना बहुत जंगल में लुटेरा रहत है, आज हम अपने आँखी देख लेन कि हम एक लूट लीन कुल। अरे बप्पा, अब का करी, अब कहाँ जाई? कच्छा बनियान में कहूँ घरे, अब कैसे जाई हम दादा? चली देखी।